गोड़ धरी थे जिज्जी। खुश रहो ललका, खुश रहो। और बताओ? ठीक बा जिज्जी, आपन बताओ। होइगा खाना पानी? हाँ ललका, होई बा, अउ सब ठीक बाटे। हे ललका, कलिया रतिया महिया बड़ा बोलचाभरी हुवत रहा तोहरे उधरिया टोलवा महिया। का भा, कौनो बात होई गई का? अरे हमार जिज्जी, पूछो ना का हुवत रहा, बड़ा झगड़ा भा दादा। झगड़ा भा? केकरिया खिया बहिनी, केकरिया खिया रतिया में झगड़ा शुरू होइगा 12-1 बजे? अरे हमार जिज्जी, वही निबरे और निबरे के मेहरारू सहरवा से आए है। आए है तो नीक भा आए है, उम्हे झगड़ा कवन बात ही? अरे हमार जिज्जी, झगड़ो को है तो बतिया ही, उनके मेहरारू खे लड़िका। अब आए, बूढ़ा बुढ़ऊ अपन फैलाहटे में रहत रहे आराम से, और जब से आई गए है दोनों परानी, तब से बुढ़ऊ और बूढ़ा एकदम देखे जरत है, ठाने है। बताई थे जिज्जी, सही में एकदम ठाने है, जीव का नरक ओकरे किहा बाटे। और दिनन का लड़िका पेटे में लिहा ही। काव ठाने है ललका? कुछ ज्यादा गरहू बात ही? ए जिज्जी, गरहू बात काव ही? अब फैलाहरे में रहत रहे दोनों जने आपन, अब आई गइन तो सकित होइगा। अब उतना लड़िन बाजिन तो उन बाजबे बोलबे किहिन जिज्जी। अब का बताई जिज्जी, अरे हमार जिज्जी, ये सब नरक ओकर किहा बाटे कि मने बताओ, रतिया में जौन कहा थी बोलचाभरी होत रहा, पुलिस आए रहे, पुलिस बुलाए रहे, थाना पुलिस भा बाटे जिज्जी। मने यस कवन बात होई गा रहा बहिनी कि थाना पुलिस बलावे परा, के बलावा रहा बहिनी? अरे जिज्जी, वही बुढ़ऊ, बुढ़ऊ, वही बुढ़ऊ, और के बलाई? उन्हीं के नाई पानी हजम हुवत है, फैलहारे में रही आए है तब सकित तो होइगा उन्हें। अरे हमार जिज्जी, हमरे तो बड़ा डर लागत है। हमार बुढ़ऊ वैसे खैतड़ी है और यह कुल देखिहैं सुनिहैं जिज्जी, तो हमार कवन हाल करिहैं हम नाई जानी दादा। दोनों परानी मिलके तो हमार जियब दुश्वार कइ देहैं, कहिहैं उनके बुढ़ऊ देखो, उनके ऊ हाल करथिन, उनके बूढ़ा ऊ हाल करथिन, तो तोहार काहे न करी? यही से जिज्जी हमें बड़ा डर लागत, हम का बताई, हम रतिये से सोचित है। ये हमार जिज्जी, हमें तो रतिये से सोचत सोचत ओरात नहीं है कि अब हमार का होई, हमार बूढ़ा बुढ़ऊ हमरे साथे का करिहैं। वैसे कम गढ़ के रहे, अब तो देखत सुनत है और गढ़ के होइ जइहैं। जाओ भली भाई, का तू सत्यार के टेंशन लिहा है, होइ सकत है ना कुछ कहें, पहले से आपन दिमाग खराब किया घूमो। अब जब कहिहैं तो देखा जाई, वैसे कौन तहार आरती उतारते हुए, उहो सही। उ तो बतिया है जिज्जी, लेकिन अब का बताई, डरिया तो लगते है। तू सत्यारे में डरात वरात हिउ? डराव वराव ना, तू आपन छोड़ो, उनके बताओ, पुलिसवा आए तब भा का? अरे हाँ जिज्जी, हम अपने में बाजी गए, उनका तो बतइबे न किहन तुम्हें। भा का जिज्जी, पुलिसवा उन्हीं सबे बलाइन, उन्हीं सबका डांट बोल के चला गा। पुलिसवा अन्हरान थोड़ो रहा, उ देखिस, सब पूछिस जांचिस, पता चला कि साल 1.5 साल बाद आए हैं कुल मिला, ओकरे बाद ई हाल है। तो का हो, पुलिसवा उन्हीं बुढ़ऊ कहिया बोली के गा। हाँ, हाँ, उ तो न्याय करबे करी, उ झूठ के थोड़ो साथ देई। हाँ जिज्जी, तो न्याय के साथ दिहिस, उ बोली के बुढ़उए का गा। ठीक किहिस उन्हें बुढ़ऊ बोलिस, बहुत बढ़िया किहिस। मने यही नियर महिया मने दूसरे पार कइ दिया था, उ अपने दावी हाल किहा बाटे, दूसरे का वो पार कइ पइहैं। हाँ जिज्जी, सही कहत छु। हियाँ मने दूसरे बला लिया था, ते आवत है पार कइ के चला जात है, लेकिन वैसे जीव का अटका है। कौनो बात नहीं ललका, जे जे करी ते ते भरी, का करे है। उ तो हइये है जिज्जी,